अबे तक गया नाहीं? कहत ही। कहा? मोटको रेतोली के महीन का? ए भगवान, एकरे बारे में हमका का पता, मिस्त्री से जाके पूछा ना। मिस्त्री झक्की हैं, उनका का पता? हम जानत ही। कहत ही। कहा? एक ही बात कही। कहा, कहा? I love you. I love you. Malhara, को मलारा? हाँ। अरे बहरवा उबे कामे ना चले गया का? चला। कहो। हाँ। तू कामे जात का करे, फूल उल ले है? एकर ले आत्मा के शांति मिलत है। अरे मन के, मन के। एका रखा, सीधे कामे चला, समझे? ले रहा तो नीक लागत है ना। तू तो ऐसा लगा जैसे देखवारी में जात हो, इतना जमा के यार, अब करत है वो लेबराना। मतलब कि का लेबराना करी से तो का इस तरह ना जा सकित? अच्छा, मजाक ना करा, जा, पहिने टोपी सोपी, चला जल्दी। आवत है। हाँ यार, एकर निपोरवत रख दे। नाही, एकर साथे ले रहा, खरीद के लाए यार, बतावत ह कि। का करबे एकर? ओइसे ना घूमब टहरब लेके एकर हरदम। आओ चला। का कोनो काम रहे तब एकर ले? ए, ओए मलारा। हाँ मिस्त्री, हाँ। ये बताओ, तू यहाँ पिकनिक पे आया है का? नहीं तो। तब का ये खड़े सोचता है? कामे आए बाटे, मालिक देखे का कहिहैं? अब एका जौन निपोरा लइके आए, एका धई दे, समझे? चल के काम करा। का करे के है? का करब, ये का करे आया तू, हैं? आई जा मसाला बना के प्लास्टर करी इतना। जा एक बोरी के मसाला बनावा। ठीक है। ए, तू हियाँ का करता हा? जा मिस्त्री के लगे। उ कहत रहे है। का कहत हा? मसलवा कैसे बनाई? अरे, हमसे का पूछा जाए? जा मिस्त्री से पूछा ना, हम का जानी ओकरे बारे में? नाहीं, मालिक यहाँ ना है ना अभी। कहाँ, कहाँ है मालिक? पता नहीं कहाँ, कहाँ है। जीजा से जा, हमरे जीजा से पूछ ला जाए के। उनका का पता रहे? हमका पता रहे, हमरे जीजा के सब कुछ पता है, ठीक है? अबे तक गया नहीं? कहत ही। कहा? मोटको रेतोली के महीन का? ए भगवान, एकरे बारे में हमका का पता, मिस्त्री से जाके पूछा ना। मिस्त्री झक्की हैं, उनका का पता? हम जानत ही। कहत ही। कहा? एक ही बात कही। कहा, कहा? I love you. I love you. तोहार दिमाग खराब है का? हियाँ लेबराना करे आया है, प्यार करे आया है? भाग जा हियाँ से। कसम से कहत ही, जब से हियाँ आई काम करे ना, तोका देखे एकदम फिदा होइ गया है। ज्यादा प्यार के चक्कर में पड़बा ना, सारा पैसा तोहार काट लेबे, एको रुपया देब ना हम। अरे, हमका एको दिहाड़ी ना चाहिए, तू हम सब काम हियाँ फ्री कर डाउ। तू जात है हियाँ से कि ना जात है? नंबरो दे दे, चला जाओ। अपने जीजा के बोलाई हियाँ। उनके नंबर ना चाहिए, तोहार चाहिए। अबे दे तोका अपन नंबर, चला जाए नहीं तो। फुलवत ले ले। जाता कि ना हियाँ से? अच्छा, लेकिन बताओ जिन अपने जीजा से, हाँ? हम बताओ अपने जीजा से, नहीं, चला जा तुरंत हियाँ से, हट जा हमरे नजर से, भागा हियाँ से। प्यार के आए हैं, लेबराना करे हैं, प्यार वार के चक्कर में पड़त हैं। काते अच्छा गेहूं बटोरवा ली। अभी तक गया नहीं जीजा। सीधे मुँहे समझिन में ना आवत है, बार बार चलावत हम उठाए। का हो, नीचे हुआँ मिस्त्री लगा था, मसाला देख दे, तू कहाँ ये फूल माला ले घूमत हो? मालिक नहीं, तोरे सड़ुआइन दी। कहीं हम तोसे बहुत प्यार करी थे, हमका बहुत पसंद है, का करी? लेत ना रहे, जबरदस्ती दे दी हमका। बताओ, यहाँ हम काम करे आई, प्यार और करब हम यहाँ? रुका तब भाई, काम बतावत है। ऐसा तो नौकरी हम कै दिन टिकब हम? जीजा, कब तू हियाँ आई गया? हम तो अबहीं आवते, पहले ही बतावा। का बताई? तू हियाँ आए बा तो हियाँ टेव टेव करे भी ना। ई का बोलत हा जीजा तू हमरे बारे में? आ उ लेबर जौन आ रहा, जौने फूल देहे बाटू तू, प्रपोज करू ओका ना तू। पहले हमार बात सुना। हाँ। उ लेबर आ रहन हमका प्रपोज करे, ठीक है? अच्छा। तो बोलाए है, सुने हक ना तू का? हम सुने ना, ओका तू प्रपोज करू है? भरोसा ना ना हमरे ऊपर, तोका अपने सढ़ुआइन के ऊपर भरोसा नहीं है? ए, उ कहते रहा हमसे लेबरवा, कहिस का होती हमका तोहार सढ़ुआइन हमका प्रपोज करी, फूल दी ही, अब फूल हाथ में ले रहा हम यो देखे। जा जीजा, तोहरे ऊपर ना हमका ऐसन भरोसा ना रहन कि तू दूसरे के ऊपर भरोसा कइले, हमरे ऊपर ना करत हा। ठीक है, कोनो बात ना है ना। कौनो बात ना है ना, पहले ही बताओ बात सही है कि ना? झूठ हटे, उ हमका प्रपोज करत रहन, कब से परेशान कर रहन 1 घंटा से। अच्छा। हाँ, कहत रहन तोसी हम बहुत प्यार करी थी, ठीक है? हाँ। हाँ, बहुत कुछ बोलत रहन, अब का तोका बताई हम। चला ठीक है, हम ये मामला के छानबीन करते, के का गलती हो तो पता लगावत है। ठीक है, पता लगा ले जीजा, तोका हमरे ऊपर भरोसा ना आया है ना, ज्यादा करबा त हम चली जाब अपने घरे। हाँ। ई बताओ, हियाँ का करे आया है तू? हम? हाँ। हम आए हियाँ, ये गेहूं कौरी जौन पाई है, ओकर बिन फेंकत है। अरे, त हम कहत ही, गेहुआ बटोरत रही बिट्टी, हमरे बटोर के लौती तो निचवा बिन लेता पाई, छता पाउब जरूरी रहन का? नहीं, इनका हाथ पकड़ लीन का हम? हैं? तोहका हम कहे चल के कोयर बलावत, भाग गया हियाँ जांगर चोराई के आए। मतलब, 4 दिन के आए बेचारी, थोड़ बहुत समय यू दे दे के चाहिए। तोहरे तो हमका जिंदगी में तोहरे साथे चुरई के आए हमका। हाँ, तो समय देहे बेचारी के, हम समय देस ना रोकत ही, लेकिन हमरे लगे रहा करे तबहे समय देवा करा, अकेल में ना आए। का दीदी, तोका हमरे ऊपर भरोसा ना है का? बिट्टी, तोहरे ऊपर भरोसा बा, ए बहुत उल्टा सीधा बोलत ना, है ना। हमरे ऊपर ना भरोसा है ना। हाँ, तोहरे ऊपर हाँ, ना। हम तो जड़ेर हइये आई, जहाँ पाओ लग चिपक जाबे। अरे, तो जब दूसरे के सढ़ुआइन लग चिपक जात है, तो आप खुद के ही। का जीजा? इनका आदत बहुत गंदी है बिट्टी, ही बारे त कहत ही। इनके बात के विश्वास न करू, समझू ना? नहीं, इनके बात के विश्वास करू। वे कहत ही। इनके बात में बहुत सच्चाई है, चल के पहले कोयर बाला। लड़ा जिन, लड़ा जिन, ठीक है। लड़त ना है बिट्टी, बटोर लू तो आऊ आए। इनका ठीक है। जुबान जान ला यूरिया खाद है पूरा, जहाँ रहा पूरा जर जाए। पता नहीं कितना लड़त रहत हैं जीजा दीदी, भगवान जाने। कहो मलार। हाँ मिस्त्री। यार, इतना देर सब मसाला के लगा दे, तू का करता है यहाँ? अब मसाला तो बनावत ही। बनावत है, तोरे छुए ना कपड़ा शरीर में। का? ढंग के काम करा। ओ मिस्त्री, यहाँ आवा। हाँ मालिक। ऐसे पूछे, ये काम करे आए हैं कि ये उल्टा सीधा काम करे? अरे करत तो हम मिलावत है, का करत है? पूछा कहाँ से आवत है ये? छतप करे में सड़ुनी के लगा का करे करे? कहो मलार? हैं? हाँ, करे। का करे गए रहे? कुछ ना, वैसे नहीं मिले। अरे यार, तू यहाँ कामे आवत है, मिले आवत है यार? फूल लइके करे, इनका समझा रहे ना, हाथों गोड़े बांध के ना, ये मार मार इनका हम जान ला। उल्टा सीधा काम करबे ना, मालिक जाई जोन करा, हम का बताई अब। हम दिहाड़ी काट लेब। हाँ, मालिक दिहाड़ी काट ले, उल्टा सीधा काम करे। तोहरो दिहाड़ी काटब। हम आगे थे करबे मालिक। तू ऐसे लेबर का करे ला किया बात है? मालिक, हम तो कहते ही ना, तुम बोल, ओ, मतलब, का बात है ओकर? दिहाड़िए काट लेते हैं तो हमका नंबर लेकिन दे दे। अब इनका समझाए ले। तू कामे आए बाटू यहाँ, हाँ? काम ढंग से करे, भगाए दे, बताए देता ही। कल से लेबर इनका ना लाए, बता दे, जो का साहब। अरे यार भाई, ज्यादा गरीब आदमी है कि अमीर, हमसे कहत रहे, कमो का तो देवाए दे, मतलब, करत रहा है। अरे यार, गरीब हाथ का कहीं उल्टा सीधा काम करिए। इनका कामो देवाए दे, तो आज ये उल्टा सीधा का फूल कहाँ रखे ओकर? वहीं रखे नीचवा। ओका हम बहाए दे, बताए देत ही। चला तोरे घरे बताऊ हम, जो उल्टा सीधा काम करत है, ये कामे आवत है तब। मिस्त्री घरे जिन बताया, हम कहत ही ना, जौन कहबे तौन करब। कहो, मसाला कितना बनाए हैं? एक बोरी के। कितना डाले यार रेता? पूछा। रेता कितना डाले? मालिक, चार एक के। कहो, मसाला सही बना है? मालिक, एकदम सही बना मसाला, एकदम मजबूत प्लास्टर कर दे, जान ले। अगर देवाल से रेता एको झरा प्लास्टर का तो ठीक न हो, हम बता देते हैं। अरे मालिक, एको न झरे, हम कहा एको खीलो देवाल में रगड़ देखा कितना मजबूत है। ना, हमका रगड़े ना ही ना, ठीक है? इनको बता दे, काम करे कल से, लेकिन जिन लिया कर जो काम। का करबे? नहीं तो कौनो अगर बात मैटर आगे बढ़ा, फंसाब तोका, बताए दही। अरे यार मालिक, हमका काहे फंसौबे, इनका फंसौबे कि का हमरे घरे दुआरे के का है? हाँ, तो सथवा तू ही लेके आया है। गेहूं का घुनो पीसे दे। कल से नहीं हुए तू। आपन घरे बताया जौन बतावे कोई। यहाँ एक जात यहाँ प्रपोज करे। दिहाड़ी करता हुआ करा बस। लेके आवा जल्दी पानी डाल के मिलाए।